मटकी, ए मटकी, अरे कौनो है रे? निकल बहरवा, मटकी। का हुआ झिनकुआ का बापा, तू तो दुपहरिया में नाई सोवे दिया था, मटकी मटकी करते रहत हो। का हुआ बोलो, का महान बात है? आई देख मटकी देख, पखरवा पे ना ताजे ताजे मछरी छानात रही, त रुपयवा धरे रहन जेबिया में, काटत रहा हमरे, त कहन ना होला मछरिया खरीदी ली। देख बहुत दिन होइ गया रहा मछरी नाई बना रहा, त संझा के ना मछरी भात और रोटी चुटक के बनाओ कि मन खुश होइ जाए, मसाला वसाला बढ़िया का पीस के। ए सही मछरिया एकदम ताजे है और जिंदा बाटी अबही। ला है झिनका का बापा, वैसे बहुत सही करे जौन मछरिया ले लियो। बहुत दिन से हमरो चटकार खाए के मन करत रहा। लाओ अपने हाथे आज हम मछरी बनाई बढ़िया चुटुक के। ला ललकी से कह दी मसाला पीस दिए और दखिनहिया काट दिए, हमू चली बनाई बढ़िया के। और सूती का, सूते का समय नहीं रह गया जब मछरी आई गए। अब ला लाग बाज जाई, जल्दी से हो जाए तो जल्दी से खाई लियो। दिया हमें। ललकी, ए दखिनहिया, ललकी रे, अब सूते के समय नहीं रह गया बहनी लोग, उठाओ, उठा, चलो झिनका के बप्पा मछरी लेके आए हैं ताजे ताजे, चलो बनावा जाए, इंतजाम करा जाए। ललकी, ए दखिनहिया, सुनत है रे, दोनों मिलिन? हाँ बड़की जीजी, आवत है। अब ना चली मनमानी तोहार पिया, अब ना चली मनमानी तोहार पिया, अब ना चली मनमानी तोहार पिया। माई बाप के रहली दुलारी, माई बाप के रहली दुलारी, तू तो बनाया नौकरानी हमार पिया, तू तो बनाया नौकरानी हमार पिया। अब ना चली मनमानी तोहार पिया। एमए बीए कई के हम आयन, एमए बीए कई के हम आयन, हमसे भरावे पिया पानी हमार पिया। अब ना चली मनमानी हमार पिया, अब ना चली मनमानी हमार पिया। हे ललका दखिना बहिनी, अब बहुत होई गया गीत गौनई। अब जल्दी जल्दी अपन काम करो और जल्दी से दिया हमें काट का तू मसाला पीस का जल्दी से दिया हम छौकी फटे से। यारिन भतवा होई गया है दुई भगवाना। ना तो अब झिनका के बप्पा आई है तो सरसों गारी हमें के गरियाई है। तो यही से उनके आवे से पहले खाना रेडी हुए के चाही कि कुछ कहा सुनी ना हुए, बैठ के बढ़िया से सब खाई लिए। ठीक है दखिना बहिनी, काटा जल्दी जल्दी। हाँ बड़की जीजी, होई जात बाटे बस 10 मिनट। हमरा जीजी ज्यादा टाइम ना लागी, बस तुम्हें खर्र से पीस के देते है। हे भौजी, हमें मुड़वे दिहे, हम मुड़वे खाब। भौजी रे, हमहू मुड़वे दिहे, हमहू मुड़वे पसंद बाटे, हमहू मुड़वे खाबे, मुड़वे दिहे भौजी। हे चंपा चमेली बहिनी, तोहार भैया दुइये मछरी लेके आए रहे, त दुइये मुड़ा रही, त एक ठे तोहार भैया खाई ली है, एक ठे बची मुड़वा, त बताओ केका दे दी खाए का? ई का कहते रे भौजी, केका दे, केका देबे? हम्मे देबे और का? हम सबसे पहिले कहे हन कि हम्मे दे दे मुड़वा, त हम ही खाबे, हम ही दिए हमरे थरिया में परसे। ई कौन बात भई दीदी? ए बड़की भौजी, एमे कोनो बोले वाला आला बतिये नहीं रह गए। ये कुल चीजियन जबरदस्ती करत हैं, कुल चीजिया जो जबरदस्ती से ले लिया, लेकिन आज लिए नहीं देबे। आज मुड़वा हम खाब तो हम खाब, हमरे थरिया में परसे भौजी, हम खाबे आज मुड़वा, परसाओ। बहुत मुड़ा खाए के जानत हिउ तू, तू एक ठो मनई हिउ, हम खाबे मुड़वा जानी कि नहीं? अरे बाप रे बाप, ले मुड़ा कह के हमार मुड़वा चाट लीन, मुड़वा हमार चाट लीन दादा, का करिए नन कह हम। अरे बाप रे बाप, अरे मुड़ा मुड़ा कह के हमार दिमाग चाट लिए बाटीन, हमार मुड़वा खाई लेत बाटीन दादा। ये मटकी, मटकी रे। आवा झिनका का पप्पा। दुई मुड़ा बाटा ना, इन्हन के एक एक मुड़ा दे, एक एक मुड़ा दे, हम पीस खाई अब। पर इन्हन से कह दे चुपाई मार के खाए के उठ जा, हमार दिमगवा ना खाए बैठ के। हाँ भौजी लाओ, एक ठो हमें दे दे, एक ठो बसंतिया के दे दे। ई मोरी मैया, ई देखाओ, भैया समनवा शरम नाय लागत है, दोनों दलतरियन के कसका थी, मुड़ा खाबे, मुड़ा खाबे, हमें मुड़वा दिया, हमें मुड़वा दिया। हाय रे मोरी मैया रे दादा रे दादा, कौन जमाना आई गा रे बापाई। हमरे एक ठो रहन, भाई के साथे बैठा तारेन, खा शरम लागत रहा, मारे शरम के बरे कवर नाई डाली मुंह में, आई ता मुड़ा कत्ती मार करत थी, और ऊपर से ऊपर जे लाइस, इतना शौक से बनावा गवा गा हमरे सब कि बड़े जने खइहैं। हो देखो, बड़े जने पइबे नाई करिन, जा तरी तरी तरिन त जाए हुआ है। ले झिनका का बप्पा परस दियन खाओ, ये चंपा चमेली बहिनी तोहरे दुनो जनी खाओ, दे दियन एक ठो मुड़ा, खाओ अब खाओ। है देखा, दीदी थरिया वाला मुड़ा बहुत बड़ा बाटे, हमारे थरिया वाला मुड़ा बहुत छोट बाटे। हे दीदी, दीदी रे, ई थरिया हमें दे दे तो, ई हमार थरिया ते ले ले, दे दे रे दीदी, दे दे। ऐसे कैसे दे दी तुम्हें थरियावा? जहाँ तू बैठी हो ना, तहाँ बैठी रहा। जानू कि नहीं, बड़की भौजी हमें दे आई, तो हम ही खावे। बस बताई दी था, चुपाई मार के खाओ। हे, ऐसे कैसे तू नहीं देबू हमें थरियावा? कैसे नहीं देबू? पहले भौजी से हम कहे रहन, तो भौजी हमार संतिया परसे रही, लेकिन भुला के थरियावा तोहरे पसवा चला गए। तो इसे हमें थरियावा दे दियो अपन वाला, बस बताई दी तो। पहले हम कह रही ना, सब में बड़ा मूड़ा मिले के चाही। हमरे पे हक बाटा है, हक। अब कम मोटान नाई बाटी खसी बोटा अस कि जौन और मोटाबू। तनी हमहू देख ले कौन मेर का होई गई। त इहे कुछ सोच के हम दई दो ना, थरियावा हीची लिया समनवा से जान लिया। छुई का त देखा हमार थरियावा, अब न पकड़ के तोर उंगली में मोर के तूर दिया न त हमरहू नाई चमेली नाई, हम नाही काई। छुए बात करत ही, अब पतिया खाए के देखाई था, देख, देख, रुक जा, छूता है और खाता है, देख, ते तोरे सामने, तोरे आँखी सामने हम खाए के देखाई था, देख, देख, छुए ना, छुए ना, ते खा देखाई था, ले, ले, तोरे उंगली हम ना मुँह में तूर दी था, ले, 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 बहुत सही खाए, हमार, ये था से, ये तो थरिया छुए रहे ना, तूरी दिया आज, आज तोर छोड़ब नहीं उंगली, आज चारों का चारों, पाँचों का पाँचों ऐठ कना तूर दिया ना, तो हमरो नाम चमेली नहीं। अरे बाप रे, बहुत तेज पकड़ा है दादा, बहुत तेज उंगली हमारा ही देवा, बहुत तेज पिरात बाटे, चुअर, चुअर, चंपिया, चंपिया रे, चुअर, चुअर रे, हमारा उंगली बहुत तेज पिरात बाटे रे दादा। खाबो नहीं, खाया, खाया हमार संतिया, खाए चली रही ना, बड़े चार से, तो खा, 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 ना पर तूर के चारों उंगलिया, पांच उंगलिया ना, तूर का मुंह हम धर दिया, कुरुर, कुरुर खाई। मछली मूड़ा चली हमार हिस्सा खाए, हमारे हिस्सा, हमार हिस्सा खाई है। हे भगवान रे भगवान, कौने अंधेरे नक्षत्र में हमरे बूढ़ा पैदा करे रही बपई। ई जब कौनो चीज नीक नोहर बनत बाटे, तब ऐसे लड़ाई झगड़ा करत ही। इनके सबके मारे कुछ घर में बनवाई ही नाई चाही दादा। लेकिन अब काव कहे जाए बड़े जने के, जब जब कुछ बना बाटे तब तब ऐसा लड़ाई हुअत है। ई देखो कस मछरी मूड़ा कत्ती मार करत बाटी बपई। अरे तो कहीं तो छोड़ दे हमार उंगलिया, छोड़ दे। जाने रहे ना बउआ बुलबुलिया उखाड़ लिया तुअर। बुलबुलिया उखड़बे, बुलबुलिया, बुलबुलिया उखाड़े ला तोर हथवे नहीं छोड़ब। तूर दे पकड़ के मिमोर के अंगुरिया। जाओ दादा, ई दुई बहिन इतनी दलिद्दरिन होई गई, इतनी दलिद्दरिन होई गई कि काव बताई। जब कौनो ना कौनो चीज नीक नोहर बन जाई तब कुल ऐसा मारे झगड़ा करेलिन। अब बताओ आज मछरी मूड़ा कती हाथ गोड़ तूरत ही, ऐठा थी, मिमोरा थी। का कहे जाए, इतनी दलिद्दरिन बिटियन हम कहूँ नाई देखेन दादा, कहूँ नाई। ते हमार अंगुरिया तुरबे, अंगुरिया तुरबे, रुक जा। ते आज हमार अंगुरिया तुरबे ना तो तोर हमार झटवे फाड़ी था। आ तू हम जड़ से टकला कर दी था, जड़ से। ऐसे तोर मुड़िया हम फोड़ी दी था। रुक जा। ले। हाय रे बाप रे बाप, मछरी जीव के काल ले आइन दादा, जीव के काल। ना जानत रहन दुनो लड़कवे इतना लड़ी गए, ना हम लइबे ना करे होतन। वही कहूँ होटल वोटल हम खाए नहीं होते, लेकिन घर में ना खुश होतन। ई मारपीट हुई, हंगामा हुई, मार फौजदारी हुई, हम नहीं जानत रहन। हम जाइत है यहाँ से, भाग जाइत है। इतना खैयस में तो हमरे न सरकी दादा। हम जाइत बाटे घर द्वार छोड़ के, कल तारे सब ही मार करे चाहे लड़ाई कराओ, ई हाथ गोड़ टूटे चाहे मूड़ फूटे, हम चलित है यहाँ से दादा, भाग चली। जाओ हमार बपई, बड़े जने इतना शौक से लेके आए रही, ये मेरा दूना दलिद्दरिनियन के नाते उनके मुंह के तरे ना परा बपई। हे दादा रे दादा, ई मेर झगड़ा बवाल त हम दुनिया में ना देखे हुआ बा, जस हमारे घर में हुआ था बाप।